इतना देर हुआ था, पता नहीं कहाँ हमार मर्दा चला जात है कि हम का कही, हम बहुत हमार जियरा कचाए गवा हमरे मर्दा से। अस कोई मर्दा होई ना जस हमार है। क्या ने का देख के हमार बाप महतारी हमें कई गया रहा। इतना देर हुआ था और क्या जाने कहाँ लफंगा बना बिल्कुल घूमत है और ना सर ना सब्जी। कौनी जोन हम खाए के पानी बनाई। अब्बे आवे तो तनके मुँह में कूँचो देब अब्बे आज, यहो जान ले हैं। कहियो कुछ बहु ना किया, जैसे आज उनके मुँह कूच देबे। के जाने कहाँ चला गए। आज ऐसे हम बैठी, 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 बैठी इनके हम ऐसे ही ताकी इनके आशा कि कहाँ चला गए। जी वक्त आए जाता कि का कही हाल। भाई देखो इनका हम का करी थे, भाई आवे दियो आज इनका। मैं परेशान बहुत करत हूँ। आज के लड़की जा झार के। का मैडम, का हाल है? का करत हो? काहे बैठी हो ठेना? ज्यादा खीस ना काढ़ो। बतिया बताई हो। तोका ना जान मिलता कि खाए पानी बनाई जून आएगा है? कहाँ रहे हो तू? पहले हमें बताओ, कहाँ रहे हो तू? अरे यार, तैं टहरत रहे ना। रिस ना लगवाओ हमरे, हम कस के गुस्सा ना लगवाओ ना, हमें उठाई बाहर दे तू बाप नहीं हम। अरे बाप, अतना, हाँ। अतना रिसियान हो? तनी चला गया टहरे, मौज मस्ती करना है यार। अब तू उठाई पे हो मैं? ना उठाए देबे तो ऐसा घिरियाए के हम कह देबे। नहीं, आया हुआ है। गुस्सा ना लगाओ, ज्यादा बता दी था हम। और रिस बहुत लागत है, जान लियो ना। रिसियान का है, रिसियान का है। हाँ। अतन ना रिसियाओ। गोरे गोरे मुखड़ों पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़ों पे काला काला चश्मा, तौबा रब खैर करे, होबू है करिश्मा। हमरे रिस ना लगवा, बता दी, हमार रिसियाने हैं, बहुत ज्यादा रिसियाने गोरे गोरे मुखड़ों पे काला काला अतना हम कबो रिसियाने नहीं, तो यार रिसियान ही पहली बार ही जान लियो। आदत अपनी छोड़ दे। कहते चुप हो जा ना, गुस्सा ना लगवा हमरे, जाए दो। अच्छा, का हुआ? काहे ऐसे हंसी मजाक छोड़ दो, चुप हो जाओ, झोरा उठाओ, जाओ सब्जी लेके आओ, मछली बनाई कुछ। सब्जी काहे गुस्सा नहीं बताओ? जाओ सब्जी लेके आओ। पैसा नहीं है। काहे पैसा नहीं है? का करी, पैसा ऐसा कहूँ ना आए बच्चा। हम तोरे माँ बाझिन पैसा में है। काहे नहीं बाझी हो? तू पैसा ना कमाई हो तो खाए का घर के लक्ष्मी हो तू। तो लक्ष्मी उपास कर थी। मने बस तू हमें फुसलाए तो, तू घर के लक्ष्मी हो, तू ये हो, तू वो हो। तू हमार रानी हो, तू हमार तो ये बताए दो, बस ऐसे तू कह दो, बस मारा खुशी के बस हम उड़ी बुड़ी हो जाए, हवा पी के हम जीबे। तू हमार जानू हो। नौटंकी ना करो ज्यादा, बस रिस ना लगवाओ, जाने रहो ना, हम रिसिया जब तुम कहीं को ना बनाई तो तू ही कहीं को बनाई हो भाई। अच्छा, ना है, ना रिसियाओ। जाओ सब्जियाँ लेके आओ, जाओ झोरा उठाओ। तू सब्जियाँ कर, ये पिछवा का लाग है सब? ये का करी? यही काट के बनाऊ तू नहीं। यह का? अब पैसा बचाओ और साग खाओ। यह का? हाँ। अरे यह का जो तू खाई लिया ना। हाँ। बिना नाचे के नची हो, बिना गनवे के कोई गाई ना वैसे नची हो, अतरा ही कहू किया था कि तू नाचा नाचा घूमियो पूरे इलाका में। ना, ये हम नाचे ना, तू यहाँ बना डालो। तू यहाँ बना डालो। नहीं, पूरे सारा बस्ती जिला की बात करी कि पूरे सारा बस्ती जिला में तू नाचा अरे तो नाचा खटाई छोड़ दियो अम्मा। तोर बहनी दई कहीं खटाई? ए, तेरे बहन ले आई। तोर बहनी खटा दे गई, मने मेरे बहन से ले आई तो या का एक बाजी हुए, एक दिन लेके गई ना काट के। तो कहत रही कि या के बहनी साग बनाए तो यात्रा कौकियान की का कहे, तब उनसे हम वो यहाँ कहन। हम कहन तनी अक्के हम वो छोड़ देती खटाई। तो कहन बहनी मेरा खटाई भाई। तो घर में तेरे हुआ जाई मांग लाई। तो हम कहन तेरा खटाई भाई नहीं रहा तो का नहीं बनत है सही, सब कहा था है कि बनत है बढ़िया के, लेकिन खटाई उटाई सही करके छोड़ देता है। तोरे बहिनी से मांग लाई, नहीं तोरे कहो भौजाइन से मांग लाई। ज्यादा उन्हें मने घुसिया तो नहीं, मैं हम अब सही पकड़ के, हाँ, रिसाइल आ गए। तो काहे मांग ले, कुछ होई गए? हे, तोरे बहिनी खटावा कहा बहुत नीक है, बहुत ज्यादा छोड़े। चटाई क्यों? ये तू यार का बताई हाल, मेहरारू तंग हन हम। ये मेहरारू बहुत तंग करी है भैया। अच्छा चलो हम जाई सब्जी उब्जी ले आई। और जाई मांग ले तोरे बहिनी। हम कहीं तोरे बहिनी वाला ले कि तोरे भौजाई वाला ले? तू परा रहा, हम जाई ना, अब तो हंसी मजाक खूब होएगा, हम जाई ना, हम आज खाई ना बनाई, तू परे रहा। ए, उठाओ। हम ना उठे, उठाओ रे। ए, उठाओ। अब तू परा रहा, हम जाई, हम खाई ना बनाई, अरे बाप रे, अरे दादा रे, कैमरा टूटा रे। गई भैया रे, भाग गई भैया लोग, बात तू आई करी, हम। अरे, अरे।